भइया, बाबू, सोना, ए हमार बाबू, लाए है दुलहिनिया हमार सुबेरे में दइ दिहिस हमरे कोरा महिया, तब से हमार लाला हमरे कोरा महिया खेलते है। ए का बताई बहिनी लोग, हमरे नाती भए है बहुत दिन के बाद, और टोला मोहल्ला महिया सब बहुत धूमधाम से बरही मनावत है, तो हमरे तो आखिर महिया पहिल पहलौटी नाती भए बाटे, तो हमहू अपने नाती का बरही करब। का करी, बेटउआ पतोहिया हमार तर तैयारी महिया लाग है, तो हम आपन नतिया खेलाइत है। दुलहिन, ए दुलहिन। का भए सासू अम्मा? नेउतवा सबके किहाँ दइ देहे हउ कि नाई अबहीं? एकरे बारे महिया तो हम नाई बताए पाइब अम्मा, वही पता नहीं केका केका देहे है, फोन कई के केका नाई देहे है। बड़की बच्चू कहिया हमरे देहे है नेउतवा कि नाही? वनके तो नउवे सुन के हमार देहिया भर सुलुगी जात है। बेटवा, ए बेटवा। का हुए अम्मा? केका केका नेउतवा देहे हो बरहिया के भइया? छोटकी बुआ कहिया देहे हई, और बड़की बुआ का देहे हई, और मौसी का देहे हई, अपने ससुरारी देहे हई। ए भइया, हमरे बड़की बच्ची कहिया नाई दिहो नेउतवा? अबहीं देहे नाई हई अम्मा, अब्बा दे देइत है। ए भइया, बिहाने हुए बरहिया, तो फोन कई के आजे बताए दियो अपने दीदी से कि दीदी हो, बिहान बरही हुए तो आवे के बाय। ठीक है अम्मा, जाई गहुआ चक्की धइ आई पीसे खाती, एकरे बाद ही फोन कई के बताए देई दीदी से। ए मलकिन, चलो गहुआ लदाए दे साइकिलिया पर। चलो जी। यह देखो कैसे हमारे नाती टुकुर टुकुर ताकत है। ये बाबू, ये सोना, बिहान तहार बड़की बुआ आई है लाला। हमरे भइया के फोन आवत है। हाँ, हेलो भइया। हाँ दीदी, नमस्ते। खुश रहा भइया। ए दीदी, तोहरे भतीज भए है, बिहान बरही बाय, चली आयु। हाँ भइया, 3-4 दिन से हम अगोरत रहेन कि बिहाने बरहिया हुए, न हमार भइये कहियो फोन कई के कहिन दीदी चली आयु, न हमार अम्मे कहियो नेउतवा दिही। हाँ दीदी, का करी, यही महिया गोहूँ बोए के आइ गए रहा भी रही, यो फिर यही महिया नेउतो हकारी पिसानो गोहूँ कुल पिसावे के रहा, यही मारे टाइम नाई मिला दीदी कि चला आई, तो वह कहन लाओ आज फोनवे कई के दइ देई नेउतवा। ठीक है भइया, नेउता दइ देहे हो, हमहू आइब, तहार जीजा आए हैं, जीजा अइहैं। जीजो आए हैं दीदी, तो जीजो लइहैं और तुहू आयो, दोनों जने आयो, बच्चू कहिया ले आयो। ठीक है भइया, तू आपन काम धाम देखो और चली हम जीजो से तोहरे बताए दी और बूढ़ो से बताए दी कि हमरे भतीजे के बिहान बरही बाय, हमें नैहरे जाए के बाय। हाँ, हाँ दीदी, बताए दियो। हमरे नैहरे से नेउता मिला है, कम से कम जाब 2 दिन तो एह घरे आराम से रहब, यह घर के चिंता खैहत से छुट्टी मिला। जाई अपने अंगनू जी से बताए देई कि बिहान लइके चलो हमें नैहरे। हे जी, सुनत हो? ए बेटवा, बस करो, अब आराम मिल गए भइया। हे अम्मा, कब्बे नाई से परेशान रहू, पिरात रहा तहार, थोरे और मीज दी जौने आराम होइ जाए अच्छे से। हे बेटवा, एक ठू तुही तो हो कि हमार ख्याल करत हो, और एक ठू तहार मेहरारू बाय, चाहे कहरी, चाहे दुख रहे, चाहे तकलीफ रहे, चाहे घुरची, का मजाल है कि कहियो आई के तनिका हमरे देह में हाथ लगाए दे। सुबेरवे से भइया कहरित ही, चिल्लाइत ही, गोड़वा हथवा देहिया भर हमार पिरात बाय, लेकिन यहाँ आवती हैं, जाती हैं, का मजाल हुए कि आए तनिका के पूछ लिए कि का भई अम्मा का पिरात बाय। हे अम्मा, तू चिंता ना करो, हम आई गए हन, हम तोहर सेवा करब। मोटका भैंसियो हथियो करे और चाहे ना करे। का करी बेटवा, तोहरे तो हम्मे सहारा बाय, और तोहरे मेहरारू का तनिको नाई हम्मे सहारा बाय। गोड़ हाथ तो मीजे के बतिये छोड़ दियो, कहियो ई नाई कहती कि लाओ तनिका बूढ़ा के तेल धई के मूड़े पहिए लाओ बरवे छोड़ाई के बांध देई। अई एकर बतिये छोड़ो भइया, कहियो नाई तहार मेहररुआ हमें टाइम से खाना पीना बनाई के दुइ रोटी खवाए हुए, खाए पिए हुए। आज हमें टाइम से खनवे पीना खवावत पियावत होती, तो आज ही हमार देहिया भर पिरात न भइया, ई सब कमजोरी से पिरात है। हे अम्मा, चिंता ना करो तू, अब हम आई गए हन, हम तोहार सेवा करब। और जौन ये मोटकौ बाटी ना, इन्हें हम सुधार दियब। 1.5 साल तक हम घरे रहेन नाई ना, ये अपने मन के होई गई, मनबढ़ होई गई। इनके सारा हम मनबढ़ाई अब झारी लेब अम्मा। ऐ चाहे जवन हुए जाए बहिनी, सास के केतनो सेवा करबो, तो ए सासु रहिहैं, कभो महतारी नाई बनी पइहैं। 4 बजे रात में उठी थे, सैती, माजी, बनई, सबके कपड़ा लत्ता छाटी, चार चार ठू भैंस गोरू है, वका चलाई, खवाई, हटाई, खेते जाई, धान काट के लाई, घास भूसा करी, सारा जिम्मेदारी करी थे, सारा सब कुछ हमरे ऊपर है। अपने ऊपर हम नाई ध्यान दे पाइत कि दुई कौर टाइम से खाए ली, अपने मूड़े मा कंघी डार दी है, जूरा बनाई गई है, घूमित है। और इनके कहाँ से टाइम हम देई, कहाँ से इनके सेवा बर्दाश्त करी? बूढ़ा तुहे सेवै आपन हमसे करावे के रहा, तो का करे हमें खेते सिवाने के काम धंधा करवावे लागे रहू। आ घरहिन के गोरू बछरू करित, सैतित माजित, बनैत खवाइत, संझा सुबेरे तहार गोड़ हाथ मीत देइत, अपने ऊपर ख्याल करित, लेकिन का करी बूढ़ा, जेतना चढ़ावे बजावे क हुए, ओतना अपने बेटवा कहिया चढ़ाए लियो, बजाए लियो। एक दिन तोहरो जांगर घटे, हमरे हाथे में अइबू, और एक दिन अपने बिटियो का बियाह कइ के पठइबू ई, तब तुहे एहसास होए। अरे जाए दियो बहिनी, ई सब बात छोड़ो। बिहान हमरे भतीजे के बरही बा, ला इनसे कही हमें लेके जइहें कि नाई ले जइहें। हे जी। अहि रे मोरी मइया, हमार पतोहिया तो बहुत खुश है। कौने तिजोरी का चाबी एकरे हाथे लागी गए? बतइबू मटका कि खड़िन रहबू? हे जी, हमार भइया फोन केहे रहे, हमरे भतीज भए है, वही के बरही है, तो बिहान बलाए है। तो का करी, का करी मटका? तो यह कहित है जी, बिहान लइके हमें चला चलते हमरे नैहरवा, हमरे भतीज के बरहिया महिया। सभे आए, हम ना जाब, तो हमार भौजी का कहिए कि सब आए, दीदी हमार नाई आई। मोटकऊ, अबहीं कल्हिए सबेरे हमार लड़िका आए है, आजे तुहे लइके जाए नैहरे। मोटकऊ, आज सबेरे आयन है हम, और काल्हे तुहे लइके चली ससुरारी बैठी। हे जी, भतीज भए है हमरे भतीज, और हमें लइके चलबो तो तोहरे फायदा होए, हमार नाही। का कहियो मोटकऊ? ये अम्मा, हमरे भतीज भए है, और हमार भइयो 12 मास परदेसे कमात है मारी रुपया, और हमार बबुओ परदेसे महिया कमात है, और यक्के हमरे भतीज वही पहिल पहिलौटी भए है, तो एतना धूमधाम से बरही करत है, कुछ नीक चार दिया है। अरे वाह, तब तो बढ़िया बाय। हमार लड़िकवा लइके जाए ई मोटकी कहिया ई, त का पता बहिनी, सोने का चैन वैन पइबे करे। ए बेटवा, लइके चला जा बिहान मोटकी का नैहरे। ठीक है अम्मा, तू कहत ही तो लइके चला जाइत है, नहीं हम लइके जाइत ना। अई का बताई बहिनी, हमार मर्द जौन मेर है कि का कही, हम पर तनिको ध्यान नहीं देते। जौन उनके महतारी कहे बस वतने भर करिहैं, वसे आगे एक कदम नहीं चलते ना करे ये। 8 बज गए, अबही मोटको तैयार होई के निकरी नाई, और काल्हि एकतानी रही मार कि हमें बरही बा, जाएक बा, जाएक बा। ए दुलहिन, दुलहिन, आ जल्दी निकरो, दोपहरे से बरही शुरू होई जात है। अम्मा, जात है ससुरारी। ए बेटवा, सझवे तक लौटक बाटे, ई बेगवा महिया का भर के लइके जात बा मोटकी? ए अम्मा, एका तो हमहू नाई जानित, यह मोटकी भरे बा। अरे दादा रे दादा, काव भरी लई जाती बा ई मोटकी भतीजे के दिए खरती? मोटकऊ, सझवे तक लौट के आवक बाय मोटका, त काव बेगवा में ठूस ठूस भर के लइके जाती बाटिउ? हमार बेटउआ जौन टाफी, नमकीन, बिस्कुट, साबुन, सोडा लइके आए बाय, कहू वका तो नाई भरी लई जाती हो? ए अम्मा, बेगवो बड़ा वजन बाय। ए जी, जवन तू लइके आए रहे हो, वका कुल हम कुछ नाई लई जाइत है। सझवे तक लावे के है मोटकऊ, तो काव भर के लइके जाती हो? मालिन एक ठो दुई ठो साड़ी भरे है, तो और काव ठूस ठूस महा भरा बा? ए अम्मा, जब हमार बच्ची छोट के भय रही, तो जौन चटलो उटलवा सिए रहे न, जौन हमरे बच्ची के छोट छोट कपड़वा रहा पुरान धुरान, तो हम कहेन ला उहे कुल लेहे जाई। ठंडी बा, नान भरे का गेदहरा बा, लागे पहिरे का अपन पहिराए डरी हैं। अच्छा, अच्छा, हम जानी कि नया नया को लइके जात हेउ। लई जाओ। अच्छा, ए बेटवा, कपड़ा उपड़ा लइके जात ही, कुछ राही में खरीदे वरीदे ना? नहीं अम्मा, कुछ ना हम लइके जाब। सार हमार काव ढेरे भी हवा महिया, 10,000 तिलक चढ़ाए के उहे साइकिल देहे रहे, आपन मोट बहिन हमरे गले बांध देहे रहे। ए जी, हमार बहिन ई अपने भतीजे कहिया सोने के लाकिट दियत बाय, तो आखिर में हमार भौजी एक चार जब हमहू कहिया दिए हैं, तो हमहू कहिया कुछ दिए लिए चाही कि नाही? ए मोटको, बहाना करो तो सौ बहाना है। कहि दिहु, हमार गरीबे घरे बियाह भय बा, हमरे नाई अटा जुरा, हम नाई लेके आए पाएन, तहार पैसा बची जाए और नेगो चार पाई जाबू। देखत हेउ बहिनी, किस हमार सासू मर्द केतना चतुर, केतना होशियार है। हुआँ से तो हम दुनिया भर नेग चार लादी के लइके आई, हियाँ से हम एक तिरन न देई, मुँह तो बाहर इनके न जाए। अरे आजकल भयो भौजाई चतुर होई गए है, जब कुछ दियो लियो तब बे दिए लियत है, नाई नाई देते लेते। का बताई, हमार भौजाई थोड़ो सोचे कि हमारे नंदिया चाहत रही दिए कहिया, लेकिन इनका ससुइया, इनका मर्दा नाई कुलच्छनी रहा, नाई कुछ खरीदिस। ए दुलहिन, अपने माई से भौजी से कहि दिहु, जौन सठौरा, लड्डू, मर मिठाई टोला मोहल्ला महिया बटिहैं, सबका खवइहैं पियइहैं, वका हमहू कहिया दे दिहैं पन्नी में बान्हि के, ले आयु। हाँ, हाँ, ठीक है सासू अम्मा, कहि देबै। हाँ अम्मा, काहे ना दिहे हमरे साले साहेब? अरे वह घर के हम दमाद होई दमाद, उनके गर्ज होए तो हमरे गोड़े गिरिहैं, हमरे सामने झुकिहैं। हाँ हाँ बेटवा, दमाद हुआ, गर्ज हुए तो दिहैं, और ना दिहैं लिहैं बेटवा, तो वही नंगई पसार दिहो, तो टोला मोहल्ला के लाज शरम खइहैं तो दिहैं। हाँ हाँ अम्मा, नियक चार तो करियरे लियबे करब हम। इतना दूर से किराया भाड़ा खर्च कइके जाइत हई, तो कम से कम एकर तीन गुना तो हम करबे करब। हाँ हाँ भैया, हमरे बेटवा हो, नियक चारी लिहो भैया करियरे, बिना नियक चारी लेहे न डोले दुआरे से। देखो ले हाली, हे भगवान, यस सास केहू के न दियो, जस सासु हम्मे देहे है। लिए खरती तो मुँह बाए ही बड़क के, दिए खरती इनके 500 रुपया नाई अटत है कि एक ठो हाथे के चुल्ले ले लिहो। लड्डुइयो लेहे आयु, खजो लेहे आयु, बतसो लेहे आयु, सठोरो ले आयु, चैनो अंगूठी ले आयु, ए घरे उठाए लाई बूढ़ा। जौन हमार महतारी बाप हँसी खुशी से दे, वह तुहें लिए दियब। अगर नंगई पसरबोई, तो हमसे बुरा केउ नाई होए। हे अम्मा, हम थकि गएन चलत चलत, हम्मे कनिया ले लियो। वाह मामा, घर देखात बा। फुफ्फा, बुआ, पाए लागी। खुश रहा भैया, खुश रहा। हाँ यार, खुश रहो। अरे फुफ्फा, कल्हिया काहे नहीं आयो? कल्हिया तुहें चला आवे के रहा, आज बरही हुए तू आजे आयो है। ठंडी महीना बुआ के छोड़े के मन नाई कहत का? अरे भैया, अबहीं कल्हिया हम परदेस से आयन है, यहाँ छोड़े और ना छोड़े के कौन बात आई गए? अरे बुआ, ई काव कहत है फुफ्फा? अरे भैया, तहार फुफ्फा झूठ बोलत है। आए रहे त का हमरे लगे न रहिहैं? बिना हमरे लगे रहे, हमरे लगे खाए, हमरे थरिया महिया बातचीत केहे, इनके पेट थोड़ो भरत है। हमरे बुआ तो हमरे फुफ्फा कहीं अंगुरी में नचावत ही। यह हुअत है कि प्यार करत है हमार फुफ्फा। अबहीं तक तो हमहू अपने मेहरारू के थरिया महिया नाई खात रहेन, अब हमहू अपने मेहरारू के थरिया महिया खावा करब। यह सब तो अच्छा हुअत है कि हँसी खुशी से साथे रहा फुफ्फा। अरे भैया, तहार फुफ्फा हमें बहुत महात हैं। हम बिना तोहरे फुफ्फा के न रह पाई, न तोहरे फुफ्फा बिना हमरे के रह पावे, न बिना हमरे के खाना खाए, न कहूँ जाए, न कहूँ आवे। कौनो चीज हुए तो साथे न साथे रहा जात है भैया दोनों जने। हमरे फुफ्फा हमरे बुआ कहिया बहुत महात हैं, तब्बे तो हमार फुफ्फा बेगवा अपने मुड़ो प लेहे है। अब बुआ हमरे फैशन से देखो कैसे हार झुलावत आवत ही। अरे ये सब कौनो बात नहीं है यार, यमहा शरमाए वाली कौन बात है फुफ्फा? अपने मेहररुआ के थरिया में तो खात हो, अपने मेहररुआ के तो बैग उठाए हो, केहू दूसरे के थोड़ो। अच्छा हम चलित है फुफ्फा, चलो जल्दी घरे पहुँचो, सब नात बात आए है, बस खाली तू ही पिछड़ा हो। सब है आई गे बहिनी, हमारी बिटिया नाई आए अबही। हमारी जीव वही बिटिया महिया लाग है, हमारी पेट खुरचत है। सब केउ नात बात आई गए, लेकिन हमारी बिटिया नाई आए। हमरे बिटिया का जौन मेर घर परिवार, सास नंदी मर्द मिल गए है कि हमारी बिटिया जानत है कौन मेर वह घर मा दिन हमार काटत है। का जनी कौने वजह से, का जनी काहे हमार बच्ची नाई आए पाई। अम्मा, ए अम्मा। का हुआ दुलहिन? ए अम्मा, तू हियाँ बैठी हयू? हुआँ सब नाचत गावत है, तुहें सब अगोरत है, कहत है कहाँ गई तहार बूढ़ा? ए दुलहिन, अपने बड़की बच्ची कहिया अगोरित है, अबहीं नाई आई। यही के मारा तुहें देख के हमरे रिसिया लागत है बूढ़ा। वह नाई आई तो नाई आई, हमरे खुशी में नाई शामिल भई तो कौनो बात ही नहीं है। जब से हम आइन तब से वह हमें देख के कहियो खुश नाई रहती। नाही दुलहिन, ये सब बात ही नाई है। हमारी बिटिया तोहका बहुत मानत जानत है। आज से नाई, उन्हें शुरुए से जानित है हम। जैसे पहिले उनके बिखा रहा, वैसे अबहू उनके बिखा बाय। आवे और चाहे न आवे, चलो हुआँ बैठो, चार ठो मनई तनई आए है। चलो आवत है दुलहिन। पहिले नंदी भौजाई महिया झगड़ा हुअत रहा, हमार बच्चिया एक हमसे बताए देत रही। अबहीं तक हमार पतोहू वही बिख अपने मन मा भरे बाय। यही मारा हमरे बिटिया कहिया नाई देख सुनी पावत। अब तो हम इहे कहब बहिनी सबसे कि जे महतारी अपनी बिटियन भौजाइन के बुराई बतुआई, तेसे इहे कहब हम कि हे बच्ची, जैसे महतारी मानो वैसे भौजाई कहिया मानो। महतारी जिंदगी भर नाई बैठी रहे, भौजाई बैठी रहे बिटिया। वह देखो आई गई हमार बच्चा, आई गई बिटिया। हाँ अम्मा, आई गेन, काहे रोवती हयू? काहे ना रोई बिटिया, सभा आई गए रहा, तू ही नाई आए रहे हो, तोरे खरती हमार करेजवा खुरचत रहा। ए नानी, अम्मा आई गएन। हमार नतिनियो आई गए। हे अम्मा, हुआँ चलो, हुआँ गौनई बजनई हुअत है। ए बिटिया, बैठो, पानी पत्ता लाई पी लियो, फिर हुआँ चलो। हे अम्मा, हम चली थी हुआँ गाइत नाची थे, अपने दमाद के हियाँ चाय नाश्ता पानी कराए दियो। नहीं भौजी, काव कहिहैं कि हियाँ गावे नाचे कहिया हुआँ बैठ के चाय नाश्ता करत ही। अब नैहरे पहुँच गई मटका, कौनो गाइब नाचब जरूरी नाई है। अब तहार नियक चार बने लाग, अब बैठ के आराम से चाय पानी पियो खाओ। ए जी, पेट धोई के तू आए हो खाए पिए, तो तू खाओ पियो। हमार नैहर हुए, हमार महतारी बाप हुए, हमार भाई भौजाई हुए, हम स्वार्थी नाई हन, स्वार्थी तू हो। बैठो दामाद बाबू, हम चाय पानी लाइत है, आराम से पियो खाओ। ए सासू अम्मा, राजभोग और छेना और काजू कतरी होए तो वही मिठाई लेके आयु, और एकरे अलावा और कौनो ना लायु। हाँ हाँ दामाद बाबू, उहै लइके आइब।